साग पात के सेज लगाया, मुरई लगाया तकिया। अपहर सूत सास ससुर मोर देख के फाट छतिया, आजमगढ़ के खटिया के साकर पटिया। साग पात के सेज लगाया, मुरई लगाया तकिया। अपहर सूत जेठ जेठानी मोर देख के फाट छतिया, आजमगढ़ के खटिया के साकर पटिया। ये जिज्जी ठीक करू हो, बिना कहे गावे लागू दादा। ये हम कहे वाले रहन कि जिज्जी कौनो गौनई गाओ। हाँ ललका बहिनी, हम जानत रहन तू कहबू, हम पहिले ही नाते गावे शुरू लगाए दिहन। साग पात के सेज लगाया, मुरई लगाया तकिया, अपहर सूत देवर देवरानी मोर देख के फाट छतिया, आजमगढ़ के खटिया के साकर पटिया। सोने की थारी में जेवना परोस्यो, अरे जेवना न जेवे लसुनवा के जूरी, लसुनवा के जूरी, पिया परदेसवा में करला मजूरी, पिया परदेसवा में करला मजूरी। बाके एक बंगाल से पहुनवा एक आए हैं, पाँव मेरा दे गए, पजेबवा क्यों ना लाए हैं। बाके एक बंगाल से पहुनवा एक आए हैं, कमर मेरा दे गए, करधनिया क्यों ना लाए हैं। निबिया पे बोले रे मुनिया, मानो राजा आजो ना अइहैं, आजो ना अइहैं, काल्हो ना अइहैं, जेवना बनाए पछिताने, मानो राजा आजो ना अइहैं। निमिया पे बोले राय मुनिया, मानो राजा आजो ना अइहैं, आजो ना अइहैं, काल्हो ना अइहैं, सेजिया लगाए पछतान्या, मानो राजा आजो ना अइहैं। अरे जा हमार जीजी, तू तो गजब के गाना गात हो राम, जरा दिला उला हिल जात बाटे। हाँ हमार जीजी, एक गाना और गाय द्या ना जीजी, प्लीज जीजी, गाय द्या। अगर अबकी भतार काटो एक्को गाना गा दी ना तो पकड़ के मुँह चीर दियब। हाँ मने हो देखा दादा, कब से, कब से हम बर्दाश्त करत जात ही ना, गाना पे गाना, गाना पे गाना रेडियो चली है। हाँ सोच अब चुपा जाए, अब चुपा जाए, नाही अरे काम बूत करम दीदे नाही लागत है। हाय गौनई, गौनई, भतारे नाला सुनी और कुछ नहीं। हाँ? काहे बूढ़ा हमरे सबके देख के इतना जरत भरा है? मने तोहर पतोहिए तू है। हाय रे दादा, अपने पतोहिन के जरत है इतना देख के। मने कमवा तो करत है, हथवा से करत है का, मुँह से कमवा उठाई है, मुँह से उठाई गंजिया है। कहा बूढ़ा है? हे भगवान, हे बूढ़ा टूढ़ा में आग लागे दादा, सुकून से जिंदगी नाहीं देवे देत है, हैं? मने कहत इन्हन कह दी गाना सुनावे के, तो सुनावत ही इनका काहे का फाटत बाटे, हैं? मने हथवा गंजिया से बटुअरत हई, हैं? और मुँह से गानवा गाय दे तो कितना खुशी रही, जल्दी जल्दी कमवा हो जाए, लेकिन बूढ़ा बूढ़ा के देखते सुनते कपार फाटे लागत है। हम तो मना के खत्म फाट जा कपार पार और खंतु अब के दे दी। अरे माई लोग, तोहरे सब गाना गान तो गोर है, झगड़ा करम तो एक नंबर के हुआ। अरे झगड़ा करम चिकबू तोहरे सब, हैं? मने हो देखा झगड़ालू बिटिया आए है, तो झगड़ा करम चिकबू तोहरे सब। अरे हम जानत हुए इतना कि झगड़ालू घर के हुआ ना, खानदान के हुआ, तोर को अंदर कूट कूट के भरा बाटे, तो हम बनवरिया के बियाहवे नाहीं करे हुए, हाँ, नाहीं करे हुए दादा, ऐसन मेहरारू, बाप रे बाप, पूरा मार के एकदम डंका पीट है, ते का एक बात बोलब, सौ बात बोलत है, मने जिए नाहीं देतिया दादा रे दादा, एक टकवा बोलम हमार कुल कुल गत करतिया, बाप रे बाप, एस पतुआ है। का कहू बूढ़ा टूढ़ा, यहाँ का कहू? मने हमरा सब गावत के तोहार फाट जात बा, हाँ, कुल कुल करम है जात बा। मने तू गरिएबू तो हमरा सब सहा बूढ़ा, हाँ? अरे सहे वाली पतोह ना है, धके चीर चार दे बूढ़ा, वो सुन लिया। ना तो हमरा सब में रहे खोरा तो सही से रहा करी। का बड़की जिज्जी गावा दिखे तो बूढ़ा का कइले हैं, बूढ़ा तो आदत यह रहा था छन मनाई करे के, हाँ। अरे छन मनाई करत करत उनके बुढ़ा जात हैं, जिंदगी बीत जात बा, लेकिन उनके आदत ना छूटत बाटे। आई जुल्फैया गोरहर की भतार काटी कितना जमा लड़ावती रे, हैं? अरे रह जा, आवे जा तोहरा भतार, तब हम बताई थे।